यार दीवान जी। हाँ। टाइम कितना हुआ होगा? अरे यार सर, टाइम तो 12 बज गए। साला, हम आपको जो है 7 बजे थाने से रिसीव किए हैं। हाँ, 7 बजे तो रिसीव किए हैं, लेकिन क्या ही बताएं, मतलब वो कहाँ रहता है वो यार, कितना ढूंढे, मिल भी नहीं रहा है। साला ये हगई है, हगई है, डमरू है। नहीं। इनका गिरोह है एक यार। इन लोगों का? गिरोह है। दारू बनाने का? दारू बनाने का, देसी दारू बनाते हैं साले, इतने चालाक हैं ना कि खोजने से, क्या बताएं भाई, हमसे पहले दो दो लोगों का ट्रांसफर हो चुका है यहाँ से। अच्छा। हाँ। तो अगर इस बार अगर नहीं मिले तो हमको भी लगता है, मतलब हमारा भी सस्पेंशन अरे अब ऑर्डर मिलना है। आपको तो हम आर्डर पर लिए हैं सुरक्षा के लिए भाई, हमारा डिमोशन हो जाएगा। हाँ, सही। पकड़ना बहुत जरूरी है। तो अगर कहीं अगर पकड़ में आ गए, जी, तो ऐसी मार मारिएगा ना। जी। साले पता नहीं कि बहरूपिए हैं एकदम। हम मार नहीं मारेंगे उनको। हाँ। लठ उनके गांड में दे देंगे फिर। हाँ। जरूरी है, दंड देना जरूरी है। हम बहुत खतरनाक से बैठिए, तो कुछ आदमी आ रहे हैं, पूछते हैं उनसे, हाँ? अच्छा, अच्छा। बैठिए, हाँ, बैठिए, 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 आ रहे हैं, हाँ। हाँ, कुछ आदमी आ रहे हैं, उनसे पूछते। बैठिए। यार डमरू, तू हरदम पिछरिन जात हो भैया। का करिए बाबू, मेहनत परत है, देखत हो खेतवा में क्या खेतवा में तिरछे आके दौड़ाए हो। अरे तिरछे दौड़ाए हो, देखत हो यहाँ दुनियादारी अतरा है, 500 लीटर दारू आज बनावे के है। अरे 500 का 1000 बनावा जाई। वाह, एक जने मरा जात है, अतरे लादे हैं, हरिया देख लो। अरे बहुत गरू है। जैसे जान पता मिर्गी आवत है। मरा जा, मरा जा। हाली आओ, हाली आओ, हाँ, हाली आओ। चलो, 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 चलो। हाली आओ ना तो पता नहीं। कहो डमरू, ये कुछ पुलिस वाले दिखात हैं, आवत हैं। पुलिस वाले हैं, तो कह के लाओ, भाग चला। अरे भाग्यो ना, नहीं मारा जाबो, चुप्पे रहो, चुप्पे रहो, चुप रहो। कोई बोलेउ ना। नहीं, नहीं। फालतू बतवायो ना। ए भैया। हाँ साहब। यहाँ आओ। का हुआ? यार, हम बलरामपुर आबकारी विभाग से आए ना भैया। अरे दादा, ए डमरुआ पे आबकारी विभाग हुआ। कहूँ दरुइया के बारे में कोई बताए तो नहीं दिहिस? नहीं, कुछ नहीं बताए। हाँ साहब। भैया, बलरामपुर से हम लोग आए रहे हैं। अच्छा, अच्छा। सुबेरवे आन हैं रेहरा। हाँ। साहब का लिहन साथे में यहाँ। हाँ। तो आपके ये क्षेत्र में हगई और का नाम है, डमरू। हाँ, डमरू कहाँ पर हैं? हमरे तोहरे नउआ पूछत हैं। अरे यार, तू ये हरिया देख के बतवा यार, हम बहुत परेशान हैं यार, 12 बज गए यार। नहीं, ये बार बार घूम घूम कहत हैं, साहब पानी चलाया है। हाँ, हाँ, हाँ। दरअसल वही की वजह से ये लोग बार बार वो कहत हैं कि चलो, चलो, चलो। तो आप जाओ, पानी चलाओ, हमार दरअसल समस्या सुन लियो। हाँ साहब। तोहरे ये क्षेत्र में, ई क्षेत्र के हो? हाँ, हाँ, हाँ। ई क्षेत्र है? हाँ। तो यही क्षेत्रवा में यहाँ हगई हैं और डमरू हैं। हाँ। और एक मिलक पता ही ना है। ये एकदम अपने सबके नउआ कहत। अरे यार, का भाई कचुआ है यार। आए साहब। सुनो। ए, ए। यार, हाँ। हम परेशान हन यार, साहब हैं साथे में यहाँ यार, सब सुबह से खाए ना पिए। पहले उसका खुजली बंद करो यार। ए, हट। हाँ साहब। चुप रे। शांत रहो। दबाया बनाए लगा इस चूतिया। बार बार रग रग करते। ये तो खजुआत है तो कहाँ बहाई दी? अब हम कनपटा मार, भाग तो आगे जा। खजुआ बाहर खड़ा होके। उसको इधर से जाने दो यार। साहब जा यार, उधर जाओ, तुम जाओ उधर से। बाहर जाना है तो। जाओ इधर से। कैसा कैसा आदमी रखते हो यार? अरे, वो थोड़े नाकिस्ट टाइप के है, वो खजुआवा करता है हरदम, वो दाद होइगा, ठिकात नहीं है ओकरे। तो दवा लेकर आओ ना उसको यार। दवा बहुत खात है साहब, का करा जाए? दवा से हमें लागत है रिएक्शन होइगा। सब हाँ। ठीक है, तुम पूछो यार, सर, पूछो आप। यार, तो ये देसी शराब बनात है। हैं? शराब? देसी दारू, ये हगया, पदया और क्या नाम है, डमरुआ, ये तीनों लोग देसी शराब बनाते हैं। के हुए हो? कौने पुरवा रहत हैं कुल? हम नहीं जानित है। हमहूँ नहीं ध्यान है। हमें लागत है खटिकवन में के तो को ना हुआ, वो वाले सकत है, हो हाँ, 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 दारू वारू बनावा करत हैं। हाँ। और काफी ढेर ढेर बनावत हैं दारू, देसी बनावत हैं, हाँ, हाँ। देसी। हाँ। जान लो एकदम नाक मा दम भवा है भैया। हाँ। परेशान हम दिन रात तोहरे ये हलकम दौड़ दौड़ आइत है हम। तो ई खड़ी दुपहरिया में उन्हें ना पकड़ पइबो साहब। हाँ। सबेरे संझा आए होते तो घर शायद मिलिउ जात, या जोन कहूँ दारू लेके चला गा होई। अब तो सुबेरवे से तो हम चक्कर मारित है भाई तोहरे क्षेत्र में। नहीं साहब, उन्हें अगर पइबो तो 4 बजे टेम पर। 4-वार बजे आओ, पछलहरा बनावत है कुल दारू। कुछ शिनाख्त है? शिनाख्त अब हमरे सब का जानी यार, किसान आदमी हमरे साहब। हाँ। हाँ, अब जाइत है, वहाँ देखत हो, ऊँचे पे यहाँ बोरिंग है, साला 500 लीटर वहाँ पानी डालो तो बोरिंग पकड़त है। बाल्टी में पानी है? हाँ, हाँ, ये सब पानी लादे ले जाइत है पकड़ावे खातिर। देखो पानी। अरे, वो देख ना आई है पानी साहब, पानी दिख रहा है, पानी। हाँ। पानी हुए हो। तो ले जाइत है, बोरिंग पकड़ाई तो पूरा दिन सींचब। चलो हो। चलो, चलो, चलो। सुनो। चलित है साहब, हाँ। मतलब, हाँ, कोई हाँ। लोकेशन है उसका? अरे, वहीं ढाबली होई, 8-10 जने वहीं रहत है, जाके पूछ लिहो पुरवा पहिया। हाँ। कवन नाव बताए हो? हाँ, उन्हीं का। हगई, हगई। हाँ, हाँ, हगई का। पूछ लिहो, हगई घर कौन हुआ, खटिकवन के, हाँ। वो बताए दिहा हो। अरे, भाग जाएगा यार। अरे, दारू वारू बनावा, भाग जाओ। भाग जाएगा। अरे, तब अब हम पकड़ी पकड़ तुम्हें देबे मनई साहब। अब साहब, अब भागी तो है ही है, पुलिस देखे। हमरे सब अब आप पुलिस तो ही पुलिस भी तो लेना साथ में जरूरी है। वहीं अरे। अगवा आप सीधे चला जावा जाए साहब। हाँ। एक ठो वहीं होटल है, घर बना है, हाँ। वहीं पूछ लिया जाओ, जाए। जाओ। एक काम करो, तुम साथ में मेरे चलो। अरे साहब, हाथ जोरी, हमें न ले चलो साहब, हमार बोरिंगिया झुराई जाई। अरे, वो साहब, गोहुआ झुराई जाई, गोहुआ। अरे, अभी ला रहे हैं, अरे, सब वापस ला रहे हैं फिर ना। झुरान जाते जवन साहब, पछियाव, सब झुरान जाते, जवन कोहो डमरू, जवन पछियाव, चर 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 चलत है साहब, पूरा गोहुआ मिट जाई भैया। काम हो गई। हाँ। ऐसे आदमी हो यार, चलो यार, ए, साथ में। चलो हो भाई, चलो, चलो, हमरे चलो, ये आपन चार पैसा कमाओ। हाँ, चलो, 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 चलो। जाओ साहब, वहीं पूछ लियो। ओ डमरू। हाँ, बताओ। अरे यार, कुल सारे एकदम चूतिए नजर आवत रहे, का हो? चूतिया नाई रहे। हाँ। वो बकचुअद रहे। अरे, वो एकदम बकलुअल रहे। अरे, वो झाँके ऐसे बाल्टिया। ओका पानी नजर देखा रहा। अरे, हमें लागत है कोनो शिनाख्त तो नहीं दे दीन कि हगई पंडित और डमरू अमरू यही गाँव में रहत है। हाँ, होइ सकत है, लेकिन हमरे अब रुकौ ना। अरे रुको ना, हमने पढ़ाए पाड़ा गए मारी यहाँ। भाग चलो, नहीं मार अरे बकचुअद है, वो पुलिस हुए, बकचुअद हुए। उनसे बड़ा बकचुअद तो ई सथवा ससुर है, ई हाँ। कुचुर कुचुर बेरन बोला ई तो उरो बकचुअद है। पनिया लादे रहा, हाँ। मउआ वाला तो या कुल रहा, नहीं देख पाई। अरे, ऐसे झाँके हमार गड़िया फाटे। हाँ? ऐसे झाँके हमार गड़िया फाटे। अरे यार, तो पुलिस देख के क्या करे उ रही? हाँ, वही तो। चलो भाग। चलो, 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 चलो। ए बेटा, ए। ए, पूछो तो भाई, पूछो। वो कह रहे हैं, उनका जो हगई पंडित है ना, हगई पंडित, और दो लोग और हैं, उनका नाम क्या है? पदई और डमरू, जानत हो इन्हें दोनों जन का? दारू वारू बनावत हैं। तो वहीं जैसे बतुआर रहे, वहीं तो रहे। अरे, जौन अब्बे पिछवा हमरे बतुआए का है। हाँ, वहीं ये खड़ा बतुआर रहे हो, वहीं सब रहे। अरे, वह हगई रहे भैया। वो तीनों मिला रहे सथवे में। ये यार, गड़बड़ होइ गए। तो पकड़ो ये खेतों बादे जात में कुल देखो, ये देखो बादे। ए, चलो, अभी ज्यादा दूर गए ना है। चलो, चलो बताएं, चलो बताएं, आज उनके तो हम नष्ट कर देंगे। चलो बताएं। चलो, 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 अभी उधर जा रहे हैं। यार, पुलिस आवे, आवत है, ओए! अरे बाप! ओए! साले भागते हो? ओए! साले भाग गए आज तो। अरे आज बच गए हैं, कई कई दिन बचेंगे? बच गए आज तो। बच गए, हाँ। भाग गए साले सब। अरे बड़े चालाक हैं साले, बताओ, बेवकूफ बना दिया यार। क्या बताएं, तुम भी बेवकूफ बन गए, हम भी बन गए। चलो। बाल्टी उठा लें उसका। बाल्टी वाल्टी क्या करेंगे, चलो सुबह आएंगे, उस लड़के से मिलते हैं पहले, वो जानता होगा। चलो, चलो। हाँ। चलो, लेकिन अगर मिल गए ना, तो लठ मैं बोला हूँ, जहाँ पर जाएगा उनके लठ की, वो भी जानेंगे। हाँ? पिछवाड़ा सुजा दूंगा मैं तीनों लोग का, मिले वो केवल बस। ये हमार डिमोशन होइ जाई साहब। अरे यार, तो फिर क्या करें? देखो, वे अभी सामने से भाग गए, तो फिर क्या करेंगे बताओ? दिमाग खराब हो गया। ए बेटा, यार आज तो भाग गए। तो भाग गए तो उनका ऐसे पकड़ी ना पाई, बहुत चालाक है कुल। हाँ। तो फिर कैसे पकड़ में आएंगे वो तुम बताओ। मैं तुमको कह रहा हूँ कि साहब इसको कुछ तुमको 5000 रुपया देंगे। कितना? 5000, 5000। तुम एक काम करो। 5000? हाँ, एक काम करो, उन तीनों की शिनाख्त हमको दिया करो, जब कहीं देखो तुरंत हमको फोन करो, ठीक? शिनाख्त? हम पढ़े लिखे आए ना, ठीक से बोलो। तो सुबह आ जाएं? कै बजे आ जाएं? सुबह ही जान लो। बोल रहा है कि अवधी में बोलो आप। तो हमें बताओ कि जब उन्हें कुल का तुम्हें लागे कि यहीं हैं, लोकेशन उनके बताओ, बस हम सब आ जाई, बस पकड़ ली। 5000 रुपया तुम्हें मिली भैया। तो अड्डा हम उनके आइन थे सुबेरे, तो ये जान लियो ना हाँ। कि 10 वस बजे आओ। हाँ। हम उनके अड्डा पर ले चली थे, वहीं 10 वस बजे अपने जगह पर रहत हैं। हाँ। तीनों लोग मिलेंगे ना? हाँ, तीनों लोग। ठीक, तो सुबेरे 10 बजे तुम्हें मिली थे। सालों को मतलब, हाँ, सुबह आओ, सुबह। तो फिर देखते हैं, सुबह आओ। और ठीक टाइम पर आ जाओ। यही मिलो तुम। हाँ, हम यही मिलबे। हाँ। चल भैया, काम बन गवा हो। आज तो मिल जाएंगे साहब। अरे अब देखो, सब मिल, सब तीनों मिला ले। ये अड्डा है? ये है का? यह अड्डा हुए, यही तीनों मिला हुई हैं। हाँ। हाँ। हाँ, देखात तो है यार, दो तीन मिला। हाँ। चलो देखिए। मिला है वहाँ, देखो, एक मिला है वहाँ दे, हाँ। पत्थर का ना। चलो, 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 आओ। चला जाए बेटा। जाओ, तोहरे हम न जाबे भैया, पटीदार हुए हमार, कहूँ जान पाइन बदियम ना, तो घरों से निकाल दिया जाओ, पटीदार हो तो सारे। ठीक, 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 तू वहीं लुकाए जाओ, हाँ? हम यहीं रहो। एक काम करो, हाँ, वहीं पर छिप जाओ, हाँ, ठीक? चलो, आओ। चलो। कहो डमरू। हाँ? उ 60 लीटरवा दरुइया लुकवाई दिया ढंग के नहीं? अरे, खूब कायदे से। अरे यार, पुलिस वाले तो जानत है एकदम माछी होई गए, सारे पीछे एकदम परा हैं। पीछे परा हैं। हाँ। हाँ। हाँ? ये दे हैं यार, कुल लंग से, कौनो लंग से चांसे नाहीं दियत हैं बनावे। पाबे नाहीं लियत हैं। ना बेचे के मौका मिले। कौनो साला हमें लागत है, हाँ, पीछे तो नाहीं परा है यार। कौनो जानकार मनई बताए दिहिसी कि हे उहे आवर है, उधरवा मांगे वका नाहीं दीन गए रहा, हिस तो नाहीं कहि दिहिसी। सर का हम काटि डारब अगर कहूँ जानि गइन कि हमार पीछा कोई करत है तो। हमहू लागत है वैसन कहवा बताई दिहिस। ये बा पुलिस बा। अरे तो कौन ही बड़ा है? वह पुलिस वाला देखात है वहाँ दे। अरे सार भगबो तो मार डारा जाबो, आज दुई मिनट पीछा खड़ा है। हाँ, पीछा खड़ा है, पीछा वो आवा। अब तो करी का? वह समनवो आ गई। अरे करो कौन ढोंग? अरे ढोंग का ढोंग? अरे चुप चुप, बोले ना। हाँ, करो। ये काम करी था। हाँ, करो। हम कही था हमार तबीयत खराब है। हाँ, ठीक, ठीक, चलो, ठीक। चलो, चलो, चलो। हाँ? हाँ, ठीक, चलो। ठीक। अरे दादा, ये सिनेमा, डमरू। अरे दादा, लागत है बचब ना भैया। अरे मर जाई हो। डमरू भैया, हम चली ना पाई, ये पूरा पलार दियो भैया। अरे दादा, अरे दादा, अरे बाप, बस, बस। अरे दादा। आराम से। ओए, अरे। यही तीनों है साले। हगई इसका नाम है? हाँ साहब। अरे दादा। हगई पदई, हाँ। डमरू। हाँ, जी, जी, जी। क्या हुआ? अरे इसको अरे वाह। उनके हार्ट आइ गए हैं साहब। ए, बहुत दारू बेचो। अरे दादा, अरे साहब, हाथ छोड़ दो साहब। मर जाई है, हार्ट आइ गए, बहुत ज्यादा सीरियस है। हवा आन दो, हवा आन दो, आप हवा आन दो, हवा आन दो। हाँ, हाँ। फैला ले, फैला ले। हाँ। यही चूतिया बनाया था साहब। हाँ? यही चूतिया बनाया था। अरे, अरे, अरे सर, छोड़ हथवा गोड़वा। छोड़ दे भैया, छोड़ दो सब, छोड़ दो। का बा हो? अरे छोड़ दो डमरू। साहब, अरे ई पता नहीं का होइगा, सिनवा लागत है फाट जाई साहब। हाँ? हाँ। अरे तो हम आए ना, तुहें लई जाए। लई चलो साहब। हैं? लई जा, लई चलो साहब। अरे। यार। अरे, दीवान जी। अरे, लेट रहो। गए हैं डमरू काका, डॉक्टर बुलावे, लेट रहो। हाँ। लेट रहो। बीमार अरे, हाथवा गोड़ा छोड़ ना भैया। हाँ? सही। अभी कल तो सही था ये, यही तो अभी चूतिया बनाया था हम लोगों को। हाँ। यार, लेकिन ये बीमार दिख रहा है, देखो, जैसे दिल पे हाथ रखे है, जैसे हार्ट वार्ट तो नहीं आ रहा है, मर जाए साला तो फंस जाए हम लोग। एक काम करो, चलो निकल चलते हैं फिर यहाँ से। चलो निकल चलते हैं, छोड़ दो इनको, इन लोगों को, नहीं तो बाद में अगर कुछ भी हो गया तो मतलब नौकरी से भी जाना पड़ेगा। हाँ, सही है। कौन नौकरी अपना प्रमोशन में डिमोशन हो जाए। हाँ, वही तो। चलो, कल आवा जी, हैं? चलो, छोड़ो। ए, सुनो। हाँ साहब। ठीक है, तुम जो है, कल हमसे मिल लेना है। ठीक है साहब, ठीक है। अरे साहब, मिले कराओ इसका। ठीक है साहब, अब भैया जाइए। साहब, मिले खलती अब रहा था। ठीक, हाँ, ठीक है साहब। अरे साहब, मिले खलती अब होब तब तो मिलब। अरे दादा। अब साहब ये ठिकाई जइहें, तब चौकी पे आइबे, और ना ठिकाइहें तो ना आइबे। अरे हाँ। गए, गए सारे, गए। चला गए, हे, चला गए। अरे उठ, चला गए, चला गए, उठ। सौन कहीं चौ ना, हमार तबीयत नहीं खराब है, जवन लपोटा मारत गए पुलिस। हाँ, गए। सौन नहीं कहे। ये पुलिस बना है, हगई पकड़ लिया है। हाँ। अरे हगई का ये मामूली समझे, इनके ससुराल दुइ तीन जन के डिमोशन होई गए, इनके प्रमोशन होई, यहू सार भगावा जाइए थाना से। हाँ, अरे पकड़े। चल अपन दारू बनाई। चलो। इनके ससुराल पुलिस बहुत आवे चलो, जात है। हमरे अपन काम करो, चलो। साले को हार्ट आ गया है। हाँ, हार्ट। एक फोन आ गया उस लड़के का। अच्छा, अच्छा, उठाओ, उठाओ, उठाओ। हेलो। अरे साहब, आए हो। काहे, क्या हुआ? अरे, उसको हार्ट आ गया यार। अरे, हार्ट वार्ट ना है, वो बहुत नौटंकीबाज है भाई। देखो, फिर से जाओ, देखो ये। क्या बात करते हो? ना है। हमको भी लग रहा है नौटंकी कर रहा है यार। नौटंकी कर रहा है? हाँ। अरे, तो तुम कहाँ हो? हम यहीं लुकान हन, तू जाओ वैसे, फिर वो कहूँ फिर दारू बनाए लागू। अच्छा, हमारे आने के बाद वो अपना काम कर रहा है फिर? बड़ा नौटंकीबाज है, तू जाबो फिर से? अरे यार, लड़का कह रहा है कि वो अपना काम कर रहा है। चलो, एक बार देखते हैं, छुपके से देखते हैं, छुपके से। अबकी मारेंगे बहुत साले को। चलो, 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 छुपके से देखते हैं। काटो। ठीक है, ठीक है, तुम फोन ठीक है बेटा, ठीक, ठीक, ठीक। जाओ, जाओ। कहो डमरू। हाँ, बताओ। यार, ऐसे रह गवा। आओ दीवान जी, आओ। तो दारू शराब हमें लागत है बंद करे के परी हो। ओए! अरे, बहुत तेज। क्या हुआ भाई? हाँ, हाँ, साहब, तबीयत बहुत खराब है। यार, अभी फोन आया, तुम ठीक हो, काम कर रहे हो? फोन हाँ, क्या? साहब, वही दवाई के इलाज होत है, साहब। हाँ। बैठा रहन, वही कि जाई इधर। अच्छा, तुम नीचे बैठो पहले, नीचे बैठो। हाँ, हाँ, हाँ। तुम नीचे बैठो। देखो यार दीवान जी, देखो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे, सब ठीक है इसका। ठीक। तो मतलब चूतिया बना रहा है फिर से हम लोगों को। अरे लाई चलो, साहब। इन्हें चौकी पे लाई चलो, बताइए। साहब, तब इन्हें आयो नाहीं रहा 2 घंटा पहले, तब तबीयत बहुत खराब है साहब। अरे, का नौटंकी कर रहे हो यार? हाँ। फोन आया है कि हाँ, तुम अपना काम कर रहे हो। ठेकेदार कैसा है? अरे। नौटंकीबाज है ना? नहीं साहब, अरे, वो इतना हार्ट आइ गए रहा, ज्यादा सीरियस में होइ गए, हाँ। दवाई कोई व्यवस्था कर रहे हैं कि लाओ ले जाई गाड़ी घोड़ा मंगाए के साहब। हाँ। यार दीवान जी, ले चलो इसको यार। आप सोचिए, बोल दिया साहब कि ढोंगेबाज हैं। कवन ससुर बोल दिहिसी कि तबीयत खराब नाहीं है? क्या कह दिया तुमसे साहब? हाँ। लेकर चलो, मैं इसको चौकी पर लेके चलता हूँ, जो होगा देखा जाएगा। ले चलो, ले चलो, अरे दादा, चौकी पे ले जाए कहो। कहाँ, चौकी पे चलो, चौकी पे, चौकी पे, चौकी पे, कहाँ चलेगा साहब? वहीं तुम्हारा दवा होगा, चलो। चौकी पर चलो, वहीं पर तुम्हारा दवा दारू सब चलेगा। अरे साहब, मरे क हम्मे है, चाहे हियाँ ले चलो, चाहे चौकी पे चलो साहब। हाँ, चलो। अरे दादा रे। उठाओ यार तुम। अरे साहब, तो वो जिम्मेदार तू ही रहो। अरे दादा। पकड़ो, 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 पकड़ो। फिर से ना साहब, यार। साहब, तबीयत बहुत खराब है। ए, तुम उठो यार, तुम उठो उधर। उठो। ए, बताइए। आप देखिए, वीडियो बन रहा है और चेचा पकड़ के हमारे ठेकेदार को मारे होते हैं। अरे यार, चेचा पकड़ के मारे हो, चेचा। हटाओ, तुम बंद करो अपना कैमरा यार। दिखाऊंगा। अरे यार, तुम कैमरा पहले बंद करो यार। कैमरा नहीं बंद करेंगे। हमारे ठेकेदार को आप मार दिए हैं गला दबाकर। देखिए, अरे कुछ नहीं हुआ है यार। देखिए, गला दबाकर मारे हैं। देखिए, बाकायदा वीडियो बना रहे हैं। अरे उठाओ इसको, हम छोड़ेंगे नहीं आप लोगों को। तुम कैमरा बंद करो यार। नहीं, क्यों कैमरा बंद करें? हम नहीं बंद करेंगे कैमरा। देखो, आप लोगों को हम छोड़ेंगे नहीं। ये बता दे रहे हैं, पता ही देखिए। हाँ साहब, देखो डमरू, इनका जबान निकल आवा ठेकेदार के, चुप करो यार, चुप करो पहले, हैं? हाँ, तुम बनाओ, लेकिन चुप करो यार। हमको लग रहा है साहब, छोड़ो ना डमरू, चाहे जौन होई। हमको लग रहा है मर गया। हमको लग रहा है नखड़ा किया है। नखड़ा? अच्छा, फिर से उठा के देखता हूँ इनको। देखो। हैं? हाथ वगैरह भी। और ये भी वीडियो बना रहे हैं, ये भी। ए, हगई? हगई? ए, हगई? हगई गए, जहाँ जाए के रहा। ये पुलिस वाले ने चेचा दबा कर मारा है। अरे यार, ऐसा क्यों कर रहे हो यार? उसको बाकायदा वीडियो बनाया हूँ मैं। ये पुलिस वाला ने, हम देखा हूँ अपने हाथ से ऐसे चेचा पकड़ के दबाया है। अरे तुम लोग बड़े जालिया हो यार। मैं जालिया हूँ? वो मर गया। जालिया नहीं है। उसको हार्ट हो गया, मर गया अपने। हार्ट हो गया? हाँ। अभी आए हो आप लोग तो बोल रहा था ना कि नहीं बोल रहा था? ले चलो यार इसको, ले चलो। हाँ। कहीं पर अब नहीं लेके जाऊंगा। बोल रहा था? हाँ, मैं अपना नौकरी नहीं गंवाना चाहता। एक हफ्ता से गाड़ी में डंडा किहे रहे हो तोहरे ना, तोहरे आके अरे यार, तो हम लोग क्या किए हैं यार? करके रख दिए हो तुम लोग। परेशान किहे रहे हो, लाश में मारी डारे हो, करके रख दिए हो। कुछ नहीं, आप देखो, आप जानो, मैं जा रहा हूँ, मैं अपना अरे भैया, ये डिमोशन प्रमोशन के चक्कर में नौकरी तो बची रहे। ले जाओ, इसका अंतिम संस्कार करो तुम यार। नहीं, नहीं, आप बैठिए, अरे यार, कुछ नहीं यार। आप कहाँ जा रहे हैं? उठो, गए। गवा? गवा। उठो, गवा। भाग गा पुलिस। भाग गा। अरे यार डमरू, इनके जैसा सवाल 170 पुलिस आवे यार। ये यहाँ गई और डमरू पर नहीं पकड़ पाई है। इनके जैसा सवाल बिटिया ये पुलिस बनती है, कहाँ पुलिस बनी है यार? वाकई में ठेकेदार, तोहरे अंदर कला है। कला है? हाँ, कला है। अरे। इनके जस ससुराल पुलिस ना, जिंदगिया बीत जाई। और ना पकड़ पइहैं। जाए के ये ससुरऊ वर्दी छोड़ के कहूँ चोर बने, चोर। सही कहो। चुरिया पहिन लिए। चुरिया पहिने। चुरिया पहिने। चलो बनाई दारू भी है। हाँ, हमरे का बिजनेस चालू है। तो भैया नमस्कार। नमस्कार। आज बड़ा बढ़िया कॉमेडी शूट भवा है हम सबके। जी। ई सब हमरे टीम के लोग हैं। और आप लोगन का ई बात बतावा चाहित है कि कुछ शब्द ऐसन भवा है आपका हंसावे के लिए, तो ओका आप दिल पर ना लीन जाई। जी। काहे कि मनोरंजन मात्र हमार उद्देश्य है। जैसे खटिक बोला है किसी के जात प्रेरणा से कुछ नहीं, मतलब मैं भी एक, जैसे मैं कुर्मी हूँ, तो अगर मेरे जात प्रेरणा पे कोई अगर वीडियो बनाता है, ऐसा कुछ बोलता है, तो हमको कोई दिक्कत नहीं, क्योंकि ऐसा है, मैं किसी के जात से नहीं खेल रहा हूँ। हमरन का तो समाज सुधार से मतलब है। समाज सुधार से मतलब है और किसी को हंसाना है बस। बाकी और किसी से जात प्रेरणा से किसी से मतलब नहीं। मैं ब्राह्मण समाज से आता हूँ, हमें भी कोई तकलीफ नहीं है। जी। अब भैया, आपको तकलीफ ना होए के चाही, काहे से ना वीडियो देखो, मजा लियो, यही के लिए बनावा गा है। बस। बस। बहुत बहुत धन्यवाद, सपोर्ट कीन जाए। सपोर्ट कीन जाए भैया।